अरे, कहन नेउता हमार लिखाई दियो भैया। हाँ। अच्छा, तो फोटिया दिखाई दियो जरा, संतुष्टि के लिए बस, और का हुआँ शंका थोरो है। तो रजिस्टर के फोटो आया भैया सिर्फ। भैया, तुहें तो कहो रजिस्टर के फोटो खींच लाओ, हम खींचे न अम्मा। अबहीं तो तैयार नहीं भयो, जल्दी करो, हुआँ सबही आएगा होए। दियर तुहें लागे, हमें ना लागे, हमें का करे बा? पैंट बुशर्ट पहिनन, तैयार भे निकल लिहन। हर बार मामा यही कहत है कि सुबह से सबसे लेट में आवत है। हाँ, हाँ, हम जल्दी करे हन, ठीक है? मामा कहिहैं, अरे महाराज, तू पहिले ई बताओ, तू जात कहाँ हो? जात कहाँ हन? कलिहे से होत बा, मामा खियाँ चले के बा, उनसे केहू खास बाटे? तू पर्स लेके आओ बस, बहसबाजी ना करो। मामा मामी के यहाँ फलानी ना जइहैं, एक महीना से हमार दीदी नौता दिए हैं, उनके यहाँ गोद भराई है, हम हुआँ जाबे। होई देखो, एक महीना से हम प्लानिंग करें, नई साड़ी खरीदें, नई सैंडल खरीदें, नई चूड़ी खरीद के लेके आए, लेकिन ये मेन मौके पे प्लान चेंज कर दिहे। हम एक बार साफ साफ बताइ दीत है, हम जीजा खों जाब तो जाब तो जाब। हाँ, तो हमहू अपने मामा खियाँ जाब तो जाब तो जाब। दीदी खियाँ प्लान बनाए हैं इन्हें, केहू नाव ले लिया, बस दीदी खियाँ कथा बाटे, बस ये लपक ले हैं। हाँ, ना जाबो ना तू, ना जाओ। जैसे हमरी रिश्तेदारी में कुछ होत, बस तोहर सबके नौटंकी शुरू होइ जात है। वहाँ बाबू आए होइहैं, भैया हमार आए होइहैं, हमार छोटकी बहिनी आई होए, हमार इंतजार करत होइहैं। सोचे रहन सभी खाना खावा जाए, साथे मिलके एंजॉय करा जाए, लेकिन ये खैयस लगाए दीन। उ कौन तोहार छोटकी बहिन है चिंकिया? हाँ। ओकर पेपर रहा मार्च में? अप्रैल में है। तो उनहू वहीं आ जाए? हाँ। तो तैयार तो बाटेन, का करी, लेकिन अब चार चार जगह नौता बा, सब देखे के पड़त है ना। हम कहन मामा खियाँ खास बा, पहले उ निपटाए ली। नेवतवे तो लिखवाए के बा, केहू से कह दो लिखवाए दे। बड़का बाबू आहे, चाचा आहे, सबके खों तो नौता होए। हाँ, नौतवा सबके खियाँ बाटे। अच्छा, हम दइके आइत बाटेन, बड़के बाबू जाता है। एक काम करो ना, अब दो चार दिन तो रहबे करिए चिंकी। हाँ। हाँ, तो एक काम करो, दो चार सेट कपड़ा हमरो रख लियो, अपने बाबू से कह दो लेके निकरे, हम नौता देके आइत हन बड़के बाबू। मोहब्बत का सहारा मिल। दादा। हाँ भैया। हम ही कहा कि नौतवा तू चलबो कि दादा जइहैं यार जेठुआ। नहीं भैया, हम ही जाबे, बताओ। वो तो बेईमाने तो, लेकिन का करी, ससुरारी की बात है। वो एक काम करते हो, जाते हो तो लियो हमार 100 रुपया नौता लिखाए दियो। काहे चार चार जगह पड़ा बा भैया ना, सब जगह पहुँचे जरूरी है। ठीक है भैया, लिखा दे, ठीक। हाँ। और हे भैया। हाँ? हम ई कहन ना कि जब लिखायो तो का फोटुआ खींच के हमरे मोबाइल पे भेज दियो जरा। एमन कौनो बेईमानी ईमानदारी की बात नहीं है, कंफर्म होइ जी। ए भैया, ए, सुनो, सुनो, हियाँ आओ। हाँ, हाँ, बताओ भैया, बड़ा जल्दी में हन यार। ई नौतवा तो हम लिखा सकी थे ना, हाँ। लेकिन हम फोटो फाटा खींच के नहीं भेज सकी, ठीक है? देखाइ दियो ना अपन औकात, देखाइ दियो कि हम पटीदार होई। अरे फलाने, तू भूल गए हो, अकेल गन्ना काटत रहे हो, सुभाष गए कटवाइन, सुभाष। भुलाई गए हो? अकेले इंजन स्टार्ट करत रहो, सुभाष गए है, मुँह मा तेल डार के इंजन मा फूकेन तो तोहार इंजन स्टार्ट भवा है। ऐसे ऐसे छउआ भैंसान के हैं तोरे ऊपर, लेकिन आज भुलाए गया हो तू। अरे भैया, नौतवा लिखा के तैयार है, लेकिन जो फोटुइया निपोरवा कहा तो खींचे का, ऊ खींच के ना भेज पउबे, ठीक बा? लाओ, हम लिखवा लेब यार, तोरे से 72 आदमी है, जाने ठीक, ठीक बा, जाओ लिखवा लो भैया। नहीं तो ऐंठबाजी हमसे ना करो। अरे ऐंठबाजी, हाथ जोड़ी से जाओ भैया, देखो लिखवा लो। यार, तो दुई लपोटा का आदमी, सिर्फ बड़के दादा के लिहाज करी था ना भाई, देखो लिखाई था हम लोग का। अरे सारे, तोहर नियत खराब रहे, 100 रुपया पौते हो, ठेका पहुँचते हो, पी के टल्ली, लेकिन वही फोटो मांग लिहन, खा लिया। अरे सारे पटीदार हो तू हमार, हम जान गए। अब गब्बरो के दी था, तुरंत नौता लिखाए हो हमार। मुखड़े पे काला काला चश्मा। ईमानदार लौंडा बा, यक दा कहब तुरंत बनाए। गब्बर, ओ गब्बर। हाँ भैया, आइ गेन, आइ गेन। तू टेंशन ना लियो, बड़के दादा खियाँ गवा रहे, उनके लौंडा मिनहा कह दे हैं। हाँ, और गब्बर खियाँ आवान। हाँ, तू तैयार रहो बस, हम आई तहाँ देखी। हाँ, ये बताओ, अगर थोड़ा नौता जाता हो? हाँ भैया। एक काम करो, जाता हो तो लियो 100 रुपया, एका हमार नौता लिखाइ दिहो। ठीक? ठीक। ओ, सुनो, नौतवा लिखाए के बाद यार जरा रजिस्टरवा के फोटो खींच के हमरे व्हाट्सएप पर भेज दिहो, ताकि कंफर्म होइ जाए यार, नौता लिख गा। काल का ना हम तोहरे ऊपर उंगली उठाए पाई, ना तू हमरे ऊपर। ठीक, ठीक, जाइत हन। ए भैया, ए। यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ, हाँ, हाँ भैया। यस बा भैया, देखो, नौतवा तो हम लिखा देबे। हाँ। नौता लिखा में दिक्कत ना ना। दिक्कत बा भैया, फोटो ना दे पाउब हम। आयो रे माँ। देखाइ देहो ना अपन औकात, कि हम पटीदार होई। अरे तू केहू से कम पातर थोड़े मूतत हो यार। तुहैं याद है गब्बर, बगिया में गा रहे होय लेटरिन साथे, तोहरो हाथे में एक डब्बा, हमरो हाथे में एक डब्बा, तोहार डब्बा के पानी अड़ाइ गा है। हगी गा घरे आने अपन डब्बा तुहैं दे दिहन है यार। आ तू यार, ये छोटी चीज के ताईं यार मना करता है तू हमें। गोबर तोहार मुड़े पर से गिर गया रहा, ओका के भरिन? फलाने भरिन है, जानियो? नचनिया के नाच होत रही है, लौंडे तुहैं घिरा ले गए हैं टेंट के पीछे, जवन जवन लपोटा मारी है, मुँह लाल होइ गया तोहार। बांदर बन के आयो है, रस्ता में के तोहार मदद की? सुभाष किहिन, गब्बर। आयो रे माँ। ए भैया, ए। अरे भैया, नेवता लिखावे में दिक्कत ना है ना, दिक्कत बा फोटोइया से, फोटो ना खींच के दे पउबे हम। और जौन कहत हो कि टेंट के पीछे मुँह लाल भा रहा, मुँह नहीं, पिछवाड़ा लाल भा रहा है हमारा। अरे कुछु लाल भा रहा हुआ है, वसे हमसे नहीं मतलब है, लेकिन एक बात जान लिहो, जैसा हमरे लगे कौनो काम से आयो ना, हम लाल कइ दियब। सब चुअर हैं, केहू के सारे पटीदार नहीं होते। जैसे फोटो खींचे का हो, तैसे नानी मर जात ही। अरे, हमें पता बा, केहू एहसान नहीं जोरत आजकल, सब हरामी हैं। ए भैया, ए, कहाँ जात हो? मामा के नौता जात हो? तू न जाबो का? नहीं यार, दो तीन जगह बड़ा मसोधा जाए के बा ना, मेहरो लेके जाए थे उनके दीदी के यहाँ पड़ा बा। बे यार, मामा के यहाँ चलक रहा तू है। अरे अब का बताई, इमरजेंसी बा हुआँ। एक काम करो, हमार 100 रुपया नौता लिखाई दिहो। लियो। हाँ, ए भैया, जरा ओके फोटुइया किच से खींच के रजिस्टरवा के हमरे लगा भेज दिहो। चली सन काकी, पाए लागी। हे भैया, हे। का काकी? अरे हमार बेटवा बौरहा बाय, तो तू चाहे जौन कहि देबो। अरे जब तूका हमरे सब पे विश्वास नाय बाय, तो काहे कहत हो नेवता लिखावे का? ओहो काकी, बात यस है ना कि आज हमरे चार चार जगह पड़ा बा। हम दोनों परानी जाई सन मसोधा, दुलहिन की बहिन के यहाँ पड़ा बाटे। हम कहन मामा के लिखा दे हैं 100 रुपया, बात विश्वास के नहीं ना काकी। अरे भैया, हम लिखाए देबे, लेकिन हमार बेटवा का तुका चोर लागत है, नशेड़ी लागत है, गंजेड़ी लागत है, जौन तोहार पैसा लेके भाग जाए? अरे अम्मा, परेशान न हुओ, फोटोइया तो खींचे के बाटे, हम खींच देबे। या, ई हो सच्चा पटीदार। अरे काकी, परेशान ना हो। बैठो अम्मा तू। हाँ चलो, तू तो बौरहा हइये हो। और सुनो, पटीदारे के बाते में ना आवा करो। वे काहे नहीं जाता है पता है? वे आपन 100 रुपए के तेल बचावता है, समझो? थोड़ा दिमाग लगा लिया करो आपन। ये बता, दो चार सेट कपड़ा हमार रख ले हो ना? हाँ, हाँ, रख लिया। अच्छा, केके फोन आवत बा? पिंकी के आवत है। अच्छा, अच्छा, सड़ुआइन के? लाओ, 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 1 मिनट हम बतलावे। लो, बतलाओ। हेलो। हेलो, हाँ, नमस्ते जीजा। नमस्ते कहन बस निकरा था, तू पहुँच गई हो? हाँ। नौतवा मा? हम कहाँ अइबे जीजा, हमार तो पेपर चलत है, दीदी के बताए तो रहन। खत्म। ओहो, तो तू ना अउबू? नहीं। हमहू ना जाब। आयो रे माँ। काहे, काव भा, काहे ना जाबो? जब तुहैं पता रहा कि हुआँ तोरे घर के पूरा आदमी नहीं आवत है, तो हमार मन लागे हुआँ? तो सबही तो है, खाली चिंकी नाहीं है। अरे लेकिन कहे के मतलब ममता हमार सबके लिए है, हर सदस्य के लिए। इतना तो हमरे घर वालन का मानत हो। तब? अच्छा जाओ, 4 दिन ना रुक्यो, काल सबेरे आए जायो। लेकिन अब तैयार भयो, चलो चले चलो। तैयार भयो, चले चलो। बैठो, चार चार नौता छोड़ के कौनो खान हम बहाना बनायन। फिर भी जौन है नहीं, जौन नसीब में नहीं लिखा है, उ ना होए। साले सोचे रहन सड़ुआइन आए मौजब हुआँ। गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। तौबा खुदा खैर करे। कहत रहन कि टायर नवा लगवा लो, लेकिन नहीं, तू तो मानत नहीं हो, बौरहा हो तू, पंचर होई के देख्यो। अब चलो पैदल। अम्मा, पैसवा कहाँ रहा उतना? हाँ, हाँ, पैसवा नहीं रहा इनका। अरे, हम कहेन नौतवा लिखाइ दियो भइया। हाँ। अच्छा, फोटुआ खींच के लावा हो, दिखाइ दियो जरा, संतुष्टि मिल जाए, कहे के ताई कि लिख गा। हाँ हो। तो रजिस्टर के फोटो है भइया। भइया, तुहें तो कहे रजिस्टर के फोटो खींच लाओ, हम खींचेन अम्मा। अरे यार, हम कह रहे हैं जो नौतवा लिखा है, वोके फोटिया भेज दियो। यही में नौतवा लिखा जाता भइया। एकरे अंदर वो लिखा है? हाँ। अम्मा, काहे सब हमरे ऊपर गुस्सात है? अरे तू ई बात छोड़ो, देखत हो हैजा काटे का, ई नहीं कि अम्मा के बैठाए ले, कहे अम्मा आओ बैठ जाओ, चला गवा अकेले। अम्मा तो भौजी के बैठाए हैं ना। तू बौरहा हो, अब चलो घरे, हमरे भूख लागी है। कतरा खा तू अम्मा, भाई नौता खाई तो आऊँ मामा खिया से। ज्यादा ना बोलो, शांति से चलो, खाना बनाओ घर चल के। हम ना बनउबे खाना वाना, बता देता है।